भैया बाबू, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ यहाँ काहे आ है, तो नाई जनतियो, ठंडी तो इतना परत बाय कि नहाए के तो हिम्मत होत नाई है। तो हम कहेने कि घरा से अच्छा चली वही बगियवा में किनरवा बैठब, तो वह घमो लागी और तनी दहिया सेक लेबे, और किए जाने गोबर ओबर पाथे फुलगेनवा आवे तो मिल जाई, तो भेंट मुलाकात हो जाई। यही के नाते हम आए के यहाँ बैठा है। तो तोरे लोग का सोच रहे हो कि घमौनी करे आ है? नहीं, एक पंथ दुई काज, एकरे नाते हम आयन हैं कि यही बहाने फुलगेनवा से तो मिल लेबे। जान्यो, अब फुलगेना टाइम होई के बा, अब बह गोबर लेके औते होइहैं, तो मिल लेबे। आय, ई कवन आइटम आवत बा? ई तो बड़ा बढ़िया कपड़ा पड़ा आज पहिन के आवत बा। ई फुलगेनवा तो नाई हुए? हाँ भैया, ई तो फुलगेनवा हुए। आवे दो, आवे दो, कम से कम आज तो एकदम बिल्कुल झकास लागत बा ई तो हो। अरे गोरकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। गोरकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। का करे ठाऊ, दहिजरू का पूत, चली था, चली था तोहरे माई के लगे ही, चली था, वहीं चली था। जौन हमें देख देख के हरदम गाना गावत हौ ना, चली था, चली था, वहीं साज कहित बाटी। तब तोहार कुटाई होई, तब पता चली। हमें देख देख के जौन हरदम गाना गावल। देखा था मर्दवा सामी, ई जुग जमाना आई गा है। देख लियो, ई जुग जमाना आई गा है। अरे ये लड़के इनके लोग के नाते खुश न रह पावे, और खुशो जो रहत हैं तो दुई चार ठो गीत गौनई नाई गाय पइहैं। अरे ये बिटिये, ये बिटिये जियब हराम कइ दिया थी। जाओ, जाओ तो हमरे अम्मा से कहि दिहो और हमरे बड़की बूढ़ी अम्मा से कहि दिहो। जानियो, वही मशीनिया बैठी हुई है, जाओ, जाओ कहि दी, जाओ। ना तुहे कुटवाएन ना, ना तुहे कुटवाएन ना, तो कहो कि हमार नाव काव रहा। हाँ, जौन हमरे घर के ओरी सात फेरौता मारत हो ना, हम ई चले नाई देब, ई चले नाई देब कल्लू, जान लियो। हम देख के हरदम गौनई गीत गावे लागत हो, और जब हम नाई रहन तो काहे ना गावत रहो? देखत हो यार, सारा खुशी हमार माटी मिल गए। यह सैतिया थोड़े मनम खुशी भय रहा, तो थोड़ बहुत कमो करत रहन, नहीं मना मारे ऐसे बैठा रहत रहन। या नहीं देख के हम खुश रहत रहन। आज भैया कुल हमार माटी मिल गए। नहीं, नहीं, चलित है, चलित है, दखिनहा से सारा करथनी तोहार आज कहित है, चलित है हम, दखिनहा के लगे चलित है। आय, तू अपने बूढ़ा के नाव लेके गोहरावत हियो? आय, बूढ़ा के अपने नाव लेके गोहरावत हियो? दहिजरू पूत करे ठाऊ, हमार बूढ़ा कैसे होई? न हमार बियाह न शादी, तो हमार बूढ़ा कैसे होई गई? अरे, तब बियाह नाई भय बाय, तब बियाहवा होई जाई, तब बूढ़ा बन नहीं गई है। देखो कल्लू, हमसे मजाक ना करा करो, जानियो, और हम देख के हरदम गाना वाना ना गावा करो, नहीं तो अपने भाई लोग से कह के तुम्हें हम कुटवाई देब, जान लियो। हाँ। का भय, अब नाई जाबू कहे, नाई जाबू कहे, हम ही बुलाई दी थे मम्मी के। ले कलुआ, कलुआ रे, कहाँ है? अरे बाप रे बाप, ये तो मम्मी आई गई। अब तो भागे के परी लागत है। नहीं, नहीं, काहे भगबो, काहे भगबो? रुको, आवत ही, तोहार करथनिया उनसे हम कहि दीत बाटी, कहि दीत है, रुको, काहे भागत हो? हाँ, हाँ, तो कहि दियो, कोनो हम डराई थे का? हम कहि दो अपने भैंसी देखे आ रहे हैं हम। देखो दखिनहा, इन्हें रोक लियो, हाँ, बरज लियो इन्हें। जब देखत है तब हमें गाना गावत है। राही में आवत जात हरदम गाना गावत है। हमरे घर के सात फेरौता दिन भर चार चक्कर मारत है। हाँ, ऐसे कही है तो हम अपने भाई लोग से कह के इन्हें कुटवाई देब। हाँ, जान लियो, जब देखत है तब गाना गावत है। हाँ, तो किए सती सावित्री बाय, हाँ, किए बाय। ठीक बा, हमार बेटवा जात बा सात फेरौता दुआरी पे, तो क्या भतार काटी दहिजरू पूत हमरे दुआरे पर की जतौ आई गईन, तब तेकर हम इज्जतिया पनिया कुल उतार लेब, जान लियो, हमसे ज्यादा खराब के होई नहीं। हाँ, दुआरे पर की दादा हो दादा आवे कत्ती सब मिनहा कई देई का? बेटवा हमार जात बा तो काम से जात बा कि मने तोहरे पीछे पीछे घूमत बा? और का गाए है रे गाना कलुआ? नाई मम्मी, हम तो आए रहन ते कहे जा भैंसिया देखिया बगिया में बान्ही है तो यहीं आके बैठा रहन, तब गाना गावत रहन तो के आई गई, तब अब हम का करी? अब हमें न देख के थोड़ी न गाना गावत रहन। देखो दखिनहा, अब बर्दाश्त बहुत होई गया। हाँ, जब देखा था तब ये हम गाना गावत है, जब देखा था तब। और जान ले, ऐसे गाना गाई है और देख देख के हम ना तो जल्दी ये पिटाई गई है, जान लियो तुम। हाँ, इन्हें तो बचाए नहीं पाई। जब देखा तब चार लवंडे लेके हरदम गाना में गावत है ये। जाओ, जाओ, तू अपने घरे जाओ, हम सबका जानित बाटी। आज नाई आयन है गौवा में, हमहू 20 साल होई गए आए, जानियो, जानी थे के केतने पानी में बाय। अब जाओ। हाँ, जाए, जाए तो हम चली जाब, तोरे घरे रहे नाई आए बाटी, लेकिन ऐसे करी है तो पीट जइहैं बहुत जल्दी, जान लियो। भतरा काटो, आए ही दुआरा पर की आए जाए से मिनहा कइ दी है केहू के। हाँ तो छुआए दे हमरे लड़िकवा क हाथ केहू, तो ओकर हम भतरा काटी के मंगिया के बरवा बीन लेबै। दहिजरू के पूत भतार काटो लोग रोडे पर की आवे कत्ती मिनहा कइ दी है। और हमरे दुआरवा पर की जौन 15 फेरौता मारत ही, आवे के भतार काटो तो वही लागे बताई था हम तिया का। एक करम नाई छोड़ब उनके हम। केकरे नाई लड़िके परिके बाटे? लगाई दे के हमरे बेटवा के हाथ, हमरे कल्लू के एक्को हाथ के अंगुरी छुआ दीस, तो तेहू के लड़िके परिके जे दुआरा मुहारा पकड़ी तो पकड़ मिमोच देब गटैया ही घर ही मरी जइहें दहिजरू के पूत लोग के। देखी थई के काव करत बा। का हो दखिनहा, कैसन हल्ला गुल्ला करे हू दादा, बड़ा गुहार मचाए हू। अरे मोर बड़की जिज्जी, काव कही, उहे जौन फुलगेनवा हुआ। आही, अब कलुआ के भेजन भैंस जा देखिया बगिया में, अब आयो भैंस देखे, तो कहत ही कि हमर देख के गाना गावत हो, गाना गावत रहा। अब कहत ही कि जल्दी पीट जइहैं, करम नाई है। मने के हथवा लगा के देखाई दिए, देखाई दिए, तब जानी। अउआ बा परे जाए, भवानी भक्खरे में जाए। हाँ, यह टोला क जतनी बिटिया ही दादा, उन्हन के चलती तो कौनो लड़के ऐसा नाई बचा है कि जौन पीटी न गए हुए। भवानी परे जाए, कान कौन हीरा मोती जड़ा बा इन्हन के, कान कौने चीजी कत्ती लड़िकवो पीछे पीछे दौड़त हैं। अब भतरा काटी एन्हरे ऐसन ही कि एन्हन कत्ती पूरा गाँव के लड़िके पिटाई गा हैं, पूरा गाँव के लड़िके पिटाई गा हैं दखिनहा। हाँ, तब केहू हथवा लगा के देखाई दीस, तो तेकर हम हथवा काट देबै। यहो जानी ले, हमरे कल्लू का अगर केहू कुछ कहि दीस, तो तेकर हम इज्जतिया पनिया कुल उतार लेबै। हाँ, हमरो नाव दखिनहा है।